झलुआ के, हम हियाँ झलुआ झूलत है रे। अरे सड़वइनिया बचा हमें, बिजुलिया पकड़ लेहे बा हमें। अरे ई ट्रांसफार्मर चपक गई, बचाओ जल्दी, अरे मोटकी बचाओ। ई तो ट्रेलर रहा भैया, पिक्चरिया तो वही बाकी ही बा। आगे वीडियो भैया बहुत ही मजेदार हुए वाला बा। लेकिन ए भैया, आगे वीडियो देखे से पहिले जे चैनल ना सब्सक्राइब किए हुआ तो चैनल का भैया सब्सक्राइब करके बेल आइकन दबाए लिया जा। हाँ यार, बहुत जने यहाँ जे चैनल नहीं सब्सक्राइब किया, खाली वीडियो देख के मजा ले लिया थे। तो भैया, जे चैनलवा ना सब्सक्राइब किए हुआ तो भाग वीडियो नीचे वाला ललकी बटनिया दबा के चैनल सब्सक्राइब कर लिया जा, ओकरी बाद में घंटियो दबाई दिया जा। भैया, हमहू के यार सपोर्ट करा तोहरे सब यार, वीडियो बनावे में बहुत मेहनत लागत भैया। और यही लागे भैया, वीडियो का लाइक कर दिया जा, शेयर कर दिया जा खूब। हाँ, ओकरी बाद में चला वीडियो देखा आगे। अब पूरा भैया वीडियो देखा पूरा लास्ट तक, तब मजा आए। हाँ, बीचे में छोड़ देवा तो मजा वजा ना आए। यही है एक तार जोड़े के बा। अरे हमार कवन बा? अरे बनवारी बेटवा, बचाई के हो। बिजुली काम भाई बहुत डेंजरस हुअत है, बचा रहा भैया। पूरी बुढ़ाऊ, सारे अपना तो डरपोक ना है वहाँ, ऊपर से सारे हमहू डरवावत है। अबे, ये 240 वोल्ट वाली बिजली से कुछ ना हुआ था। ले सारे, अब्बे 1 सेकंड में जोड़ के हरी कर दियो। अरे बचावा भैया, अरे बिजुलिया पकड़ लीस। अरे का भा भैया बनवारी? अरे बचावा भैया, अरे लुटावन भैया बचावा, यादव बचावा यार। अरे बचावा जा भैया, अरे राम हो, हम तो चपक गा है यही ट्रांसफार्मर में। अरे भैया बचावा हो, ये तो हमें अपने वरिया खींचत बिया, चपकाए ले बा बिजुलिया। अरे भैया बचावा। अरे भैया, अब का करा जाए हो? अरे भैया बनवारी, तुहूँ राजू पैसा के लालच में चढ़ गया ऊपर। जब बिजली के नॉलेज ना रही तो काहे जोड़े के लाग्या? फ्यूज जोड़े गया रहे, या नहीं फ्यूज उड़ गया। अरे मोरी माई हो, देखा यार, ट्रांसफार्मर बराई लाग भुआं भुआं होत बा। अरे बचावा रे सारे, कौनो उपाय लगावा। अरे बचावा गौवा वाले, नहीं तो मरी जाबे, जल्दी करा। अरे भागा भैया, नहीं तो बनवरिया मरी जाए तो अपने सब फंसा जाए। हाँ भैया, लुटावन सही कहा था यार, निकल लिया हियाँ से, नहीं तो का बचावे के चक्कर में बनवारी का अपने सब मर जाव जाए। चले दउआ, चल, चल, भाग हियाँ से निकल ले। अरे सारे, अरे सारे, हमें मरक ताई छोड़ के हियाँ सारे भाग जाता है कुल। अरे राम हो, बचावा भैया। अरे सुखी ललवा, छेदी काका, अरे बचा लिया हमें, अरे बचा लिया भैया। अरे सुखिया, लाठी लेके आता हूँ, हरियर बांस एक लाठी लेके आता हूँ, मार अब्बे तब्बे छुटिहैं बनवारी। अरे छोड़ावा भैया, मरी जाता ही। अरे मरी भाई, ए, बिजुली के चक्कर में, अरे मरी माई बचावा। अरे जा सारे सुखिया, जल्दी लेके आओ लठिया जल्दी। और ऐसे बनवारी घरे जनाई दिहिसु कि हुआँ बिजली पकड़ लेहे बा। जा जल्दी, जा, जा। अच्छा ठीक है, जात है हम लेके आउब लठिया। हरियरे लावा हुआ ना लठिया, हैं काका? हाँ, हाँ, सारे हरियरे रहे, एकदम झूरा ना रह जाई। बहिनी चलबी, अम्मा के चलबी ते? चल सावन में हुआँ बड़का झूला परत है अपने के ना। हाँ, हाँ दीदी, हम झूले मन बहुत कहत है। ये जीजा धनुओ ना डारे देते। इनसे तो हम परेशान हो गए बहिनी। ना झलुआ झूले दिए, ना कजरी गावे दिए, पता ना किस मनई हुए। कि तो भैया बुलाए ली फोन करके, लेके चला जाए अपने सबका। हाँ, हाँ दीदी, ठीक है, सही कहा दिया। दीदी, आज मौसमो बहुत बढ़िया होत बा, सबेरन से देखत यहाँ बदरिया छाए बा। अरे बहिनी, सही कहत है, यह बदरी तो मन कहत बा कजरी गावा जाए। हाँ बहिनी, आपन अम्मा ये शायद यही गौनई गावत हुई है। कौन गौनई दीदी, सुनावा तो। हाँ, बाकी सावन मा अरे भौजी, जल्दी चला, जल्दी चला, बनवारी बिजली पकड़ लेहे बा। बिजली पकड़ लेहे बा? अरे कितना तेज पकड़े बा, छोड़ा नहीं पावत है भाई। अरे भौजी, उ बिजली ओका छोड़ाए पइहैं? ट्रांसफार्मर मा वही चपकाए लेहे बा। चला जल्दी, नाहीं मरी जइहैं। अरे चला दीदी, चला जल्दी, जीजा के बचावा, नहीं बिजली मार डराए। अरे भौजी, जल्दी चला, हुआँ ट्रांसफार्मर जरत बा, एकदम आगी लाग गई बा ट्रांसफार्मर मा। का कहे सुखी भैया, ट्रांसफार्मर मा आग लाग गई बा? हे भगवान! अरे बहिनी, दौड़ के ला, दो बाल्टी पानी निकाल ले, चल, चल जल्दी। अरे चला भौजी, ज्यादा देर ना लगाओ, चला जल्दी हुआँ, कब से बनवारी भैया लटका है हुआँ। अरे चल भाई, लटका रह दिया वहीं, हुआँ अगर ट्रांसफार्मर जलवा नहीं होने। अरे बचाओ भैया, अरे छेदी काका बचावा। बस थोड़ी देर और चपका रहा हो बनवारी बेटा, बस आवते हुए लठिया लेके सुखिया। अरे सारे बुढ़वा, तैं हमें मारे प्लान बनावत है कि बचावे का? अरे सारे बचा जल्दी। लिया हो छेदी काका, लिया लठिया, लिया। ला, ला, ला सुखिया। अरे सुखिया सारे मार जल्दी जल्दी, खूब तेज मार। अरे मार खूब तेज सारे, बिजलिया बिना तेज से लाठी छोड़े ना। अरे बचावा, बचावा हो भैया। अरे छेदी काका कैसे मारी? इतना बड़ी लाठी बा, इतने मोट, वो मरी ना जाए बनवारी भैया मारे से हो। रख सारे, खूब तेज मार लठिया से वही, अब्बे तब्बे बिजुलिया छोड़े, नाहीं छोड़े ना, वो बिजली है। अरे सारे तोनहन बचावत हा हमें कि मारत हा? अरे मोरी माई, ये नहन सारे पगलाए गा हैं। और तेज मार रे सुखिया, ई लिया। अरे मोरी माई हो, बचावा भैया, अरे भैया बचावा, देखत हा एनहन सारे एकदम इनके बुद्धि भ्रष्ट होइ गए बा। अरे मोरी माई हो, एनहन सारे मार डरइहैं। अरे मोरी माई, इतना मोट मोट लाठी, अरे सारे बुढ़ावा। रुकी जा सारे, रुकी जा, एक लात अब तुमका दी। अरे राम हो, हमहू चपक गयन, छेदी काका बचावा। आवा सारे सुखी ललऊ, आवा सारे, अब तो हो यहीं चपका। रुकी जा सुखी ललऊ, चिंता ना कर, हम आवत हई। अरे हमारी माई हो, ना सारे सुखिया, तेरे जाती सारे हमहू चपक गयन, अरे मोरी माई हो, अरे राम हो। आवा सारे बुढ़ऊ बहुत मारत रहे, आवा सारे। अरे बचावा हो गौवा वाले, अरे बचा लिया जा भैया, हमारी जाता ही बिजुलिया पकड़ ली समहू का। अरे बचावा। अरे भैया, पहिले हमें बिजली पकड़े बा, पहिले हमें बचावा भैया। अरे बचावा गौवा वाले। अरे भैया, तोहरन सब आग बचाई लिया जा भैया। अरे भैया, पहिले हमें बचावा हो। अरे भैया, बूढ़ पुरनिया होई, तुमका बहुत आशीर्वाद दियब। ओ तोरी बुढ़ऊ सारे। अरे बचावा हो भैया, गौवा वाले गोहार लगा। अरे माँ हो, बचावा। वाह, अरे बचावा, बचावा, बचावा। अरे भैया, हमें बचा ले पहिले, अबहीं तो हम जल्दी में भाई बियाह करे हई। बचावा भैया। अरे कहाँ है चुलबुला पप्पा? अरे दीदी, वह देखा, वह ट्रांसफार्मर लटका है जीजा। यह देखा, हियाँ लटक के झलुआ झूलत है। सुखी ललऊ कहत रहे कि हाँ, बिजली पकड़े बा, बिजली पकड़े बा। हे जीजा, हे जीजा, हमें झलुआ झुलाई दिया। तोरी झलुआ के, हम हियाँ झलुआ झूलत है रे। अरे सड़वैनिया बचा हमें, बिजली हम पकड़ ले बा हमें। अरे ई ट्रांसफार्मर में चपक गई, बचा जल्दी, अरे मटकी बचाओ। अरे दुल्हन बचावा हो हमें पहिले। अरे छेदी काका, तू चपक गया का? अरे मोटकी भौजी बचावा हो। अरे सुखी भैया, तू आ के झलुआ झूलत हा? आ तू तो भाई हमें बुलावे का रहा। अरे मोटकी भौजी, हम झलुआ ना झूलत हई, हमहू के नहीं बनवारी भैया चपकाए लिहिन, बचावा हो, नाहीं मरी जाब। अरे चुलबुला क माई बचा रे, अरे बचावा हो सड़वाइन। अरे दुल्हन बचावा। अरे दीदी जल्दी से पानी फेंको, आगे बुताई। हाँ बहनी, हाँ बहनी। अरे मटकी पनिया ना फेंकीस, पनिया ना फेंक। अरे भौजी बिजुलिया पानी ना फेंकियो। अरे फेंका जल्दी जीती पनिया, आगे बुताई। अरे बस सोचो का करूँ। अरे नहीं, नहीं। अरे नहीं रे। अरे नहीं दुल्हन। अरे मटकी नहीं। हाँ फेंक बहनी खूब तेज। अरे तोरी मेहरारू का। अरे भाई हो, ये तो बहुत तेज लगा। अरे राम हो दीदी, ये तो बहुत तेज बरे लाग। अरे बचाओ रे मटकी, अरे सड़वाइन बचावा हो। अरे बचावा दुल्हन। अरे ओ बहिनी, गोड़वा पकड़ के खींचा दे, देखी तो। हाँ, हाँ, दीदी, चला, गोड़वा पकड़ के खूब तेज खींचा दे, अब सब सूट जाइए। अरे, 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 हम। बहिनी तो हमार हाथ पकड़ के खींचा रही, तब जो लागे। हाँ, हाँ, दीदी, हम पकड़े हैं, खींचा थी। अरे भाई, अरे, चपक गया, अरे बहिनी। अरे दीदी, अरे चपक गया, अरे, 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 बचावा। आवा मटकी। आवा अब तुहूँ यहीं झूला। बड़ी अकिल लगावत रही बचावे का। आवा मटका, मजा करा तुहूँ। अरे जीजा बचावा, अरे बचावा, बचावा, बचावा। चला मरा सब जने एक्कै साथे, पूरा गउँवा चला। भले भवा, हम अकेले तो न मरब, साथ में सबका लइके जाब। मेहरारू चले, मटकी चले, हियाँ बैठ के मजा ना कर पइहैं। अरे ग्वाल लगा गउँवा वाला, बचावा। अरे बचावा हो भैया, बचावा। जात जात भैया वीडियो को लाइक कर दे जा और शेयर कर दे जा भैया। और जे चैनल पर भैया नवा हुआ तो चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई लिया जा। ऐसे मस्त मस्त वीडियो आप सबका देखे के मिले तो।